अरे, हमका के कॉल मिला दिस, वह फेसबुक मैसेंजर से कॉल। के आय दादा? अरे, कौनो लड़की का है? ला उठाई देखी का कहा चाहत यह है। हेलो, हाँ जी सर, आप जो है भेलई सर बोल रहे हैं? हाँ मैडम, हाँ बिल्कुल, आप सही पहचानी ही हमका। हम उन्हें भेलइन बोलते। बतावा का बात यह, काहे का फोन मिलायु हमका, का कौने सेवा के काबिल हमका समझिउ हो? हम आपके सेवा में तत्पर रही, बतावें। सर, हमारे सौभाग्य कि आपने फोन उठा लिया। हम आपसे बात करने के लिए परेशान हैं सर। हम जैसा कहेंगे आप वैसा करेंगे? हाँ मैडम, हाँ, आपकी आज्ञा हमारे शिरोधार्य। आप बतावें कि हम का करी, उहै वहै हम करबै, जैसे जैसे आप कहिए वहै बतइबै आपका। Thank you so much, आपने हमें अपना कीमती समय दिया। मैडम, हम आपसे एक रिक्वेस्ट ही करबै कि आप ज्यादा ना हिंदी में हमसे बात करिहैं, काहे से हमका ना अंग्रेजी बहुत कम आवत है, तो आप हिंदी में बोलिहैं तो हम सब समझ जाब बात का। यस सर, यस, हम हिंदी में ही आपसे बात करेंगे। एक बात बताइए सर, आप जहाँ से हमसे बात कर रहे हैं वहाँ आपके आसपास कोई और तो नहीं है? हाँ मैडम, हम बिल्कुल खेते खलिहाने के लगे खड़ा हन, धान देखे आए रहन हैं, बिल्कुल अकेले ही हियाँ। आप चाहे जोन कहिए हम सुने के ताए ही। हाँ, अकेले ही, बतावा का कहत यह? सर, आप हमें पहले बताइए सबसे कि आप शादीशुदा हैं? हाँ मैडम, हाँ, शादीशुदा हन हम, लेकिन जोन है कौनो इंटरेस्ट नाय रखित अपने मेहरारू में, हमें तो दूसरेन के अच्छी लागत ही। इसी सिलसिले में आपसे बात करना चाहते हैं। हम भी अकेले हैं, क्या आप हमारे साथ जो है चैटिंग कर सकते हैं, मतलब मैसेज पे जवाबदेही वाली बातें कर सकते हैं? आप शादीशुदा हैं तो आप हमारी बातों को बिल्कुल सही समझ रहे होंगे कि मैं किस तरफ इशारा कर रही हूँ। नाय मैडम, कम समझ पावा, का बात करा चाहत ही? चैटिंग के मतलब आप जोन वहरी से लिख के पठवै, यहरी से हमहू लिख के पठई? हाँ जी हाँ सर, जो हम कहेंगे वही वही आपको करना है। जो हम लिखेंगे उसी का जवाब आप लिखेंगे। ठीक है मैडम जी, ठीक है, हम बिल्कुल तैयार हन, बिल्कुल हियाँ तो हम एकदम खलिहाने में खड़ा ही, जोन कहा तोन कैली। आप हमसे जो है वीडियो कॉल भी कर सकते हैं, रात में अकेले में बात कर सकते हैं। मैडम, अबहीं करे क होइ त अबहीं कैला, नाही बाद में हमार जोन घरा रहबे ना, हमका फोड़ डारे हमार मेहररुआ, हमें एकदम धुरिया धाम से उड़ाई दे जब आपसे हम वीडियो कॉल करबे। इसका मतलब आप हमसे बात नहीं कर पाएंगे, रात को बात नहीं कर पाएंगे, जो हम कहेंगे वो इंस्ट्रक्शन आप नहीं फॉलो करेंगे। नाही मैडम, बस हम यहाँ जब तक बहरे खड़ा ही तब तक कह सकी थी, घरे ना जाए के एका सब कह पाइबे मैडम, माफ किहो हम। माफ वाफ नहीं करेंगे हम आपको। आपको पता है कि आपकी सारी बातें हमने रिकॉर्ड कर ली हैं, आपकी वीडियो कॉल हमने रिकॉर्ड कर ली है और हम आपके वीडियो को जो है गलत तरीके से इस्तेमाल करके आपका वीडियो वायरल कर देंगे। अगर आपको ये सब मंजूर है तो कोई बात नहीं, अगर आप वीडियो डिलीट करवाना चाहते हैं तो आप 30,000 रुपया हमारे अकाउंट में ट्रांसफर कीजिए। ई का मैडम, अबहीं मधु जस शहद यस कोयल यस बोलत रहू, अब ई का डिमांड का करे लगू? ई हम कौन अपराध कइ देन? जोन जोन आप कहीं वह वह तो हम केहेने, हमार कौन गलती है मैडम? मेरी कही बातों को मान रहे हैं कि मैं आपका वीडियो वायरल करूं? मैडम, मान जाओ, हमरे पास अतरा पैसा रुपया नाइन, हम कहाँ से गरीब आदमी अतरा पैसा पाइब? दूसरे दुई बात का किहन, तू जोन है 30,000 रुपया मांगत हो, हियाँ मेहरारू के न जाने का का कही देत, का का कही देत, एक्को रुपया बेचारी नाय मांगत, तू तो बड़ी महंग ठहरियो मैडम। आपको वीडियो डिलीट करवाना होगा तो पैसा मेरे अकाउंट नंबर मैं भेज रही हूँ, भेज दीजिएगा, नहीं तो आप अपनी बदनामी के लिए तैयार रहिएगा। देखत हा भैया लोग, ऐसेन आजकल फेसबुक पर ई कॉल चलती है, यूट्यूब पर, कहूँ भी सोशल मीडिया पर ई चलता है, तो आप सब तनी के केहू के मेहरारू या कौनो लड़की से बतलाए के चक्कर में हमरे जैसे गलती न करिए। हमारी यह वीडियो के माध्यम से संदेश रहा, कौनो भी प्रकार के कॉल आवत है, मैसेज आवत है, तो आप ओके रिप्लाई ना करिए। धन्यवाद।